झमके लाल। हाँ गुरुजी। ठीक है, कसो तोतला, तोका से तब बाद में सुनाउब, पहले तू तीनों जने एक एक हमका गाना सुनावा, तनिक भोजपुरी डीजे में सुनाया और ऐसे सुनाया। कौन सा गाना सुनबू गुरुजी? गावा हो जल्दी, उठा। सुनाई गुरुजी? हाँ। ए लादा राधा लादा, तले दा में थमादा, उठाला तनिक ओला, बेटा ई खूब मादा। आ, ऊ, आ, बहिया में कसी के सैया, मारेला कचका। का कहे, का कहे, का कहे? ना गुरुजी। कचा कच, कचा कच, ना गुरुजी। कचा कच। चुप मार के बैठ गया, ना आपकी डंडा उठी। ना गुरुजी, नहीं। तोका ये पढ़ावत है। का हो बाके लाल? हाँ। चला एक तू गाना सुनावा अब। का गाना है? गाना आया बत? एक काम करा, ABCD याद कर लिया। ठीक। का हो डाके लाल? हाँ। तू एक गाना सुनावा। गाना मतलब ये पढ़ावा था कि पढ़ाई लिखाई है? पहला पीरियड गाना चलत है हमरे उठा में। अच्छा, कौन सा गाना सुनबा? तने कुछ रोमांटिक डीजे में सुनावा। हिंदी कि भोजपुरी? अरे कुछ बिरहा मॉडल में सुनाई द्या। ठीक है गुरुजी, सुनाओ ते। सुनावा। अबे गदेला, अबे गदेला, कसम से तू गदेला बाट्या ना। आय? कल से प्रतापगढ़ में जाके बेचा केला, अबे तू गदेला बाट्या ना। एक नंबर, एक नंबर। सब चीज तो तू सही सुनाया, जोन हमका तू ना गदेला बनाइ द्या, ई काम तू बहुत गलत करया। गदेला वाला काम है यहाँ। तू गदेला बनउब्या हमका, गदेला बनउब्या। अरे गुरुजी। चुप मार के बैठिया बस। ठीक है। कहा थी, कल जोन तोका सब लोग कमवा दे रहे ABCD, याद करे, याद को जने। बनाया ना। का करत रहा घर जाए? का करत रहा बतावा? अरे नहीं गुरुजी। सुने तू करे अपने बुआ किया? अरे बुआ के साली रही गुरुजी। हमका कुछ ना खवाया। अरे गुरुजी, तुमका कहा था? चला, ABCD सुनाओ, टाइम ना वेस्ट करो, सुनाओ। का कहीं कुछ ना याद है? खड़ा होता उठाई। गुरुजी ना याद है हमका। खड़ा हो पहले। A for. A for apple. चुप तो तू, A for Apple ना है, A for आलू, B for. B से बैल, B। बैल ना, चूतिया, B for बरधा होत है। B for और बॉल होत है। गुरुजी जय राम। अरे, अरे, अरे यार, कहाँ, कहाँ से आई याद यार? अरे गुरुजी, ये वीडियो सुने ना मिला। ये वीडियो आटा? देखे यार। जाके हम तो ठीक ही ठाक किया, फर्स्ट क्लास। सुने आपके खुला बहुत नाम है। अच्छा, इनका नाम लिखे क्या का? हाँ गुरुजी। कैसे में बाटो तो? एक कक्षा 5, पाँच दाँव फेल हो गई, आपके लिखा दी। पाँच में फेल भइन? पाँच दाँव। पाँच दाँव फेल होइ गए। चला, हियाँ छठवे से हम लिख दी। हाँ। हाँ, लेकिन गुरुजी पास करवाए देवा। बिल्कुल पास कराओ राजू, तू टेंशन काहे के लेता? हम वो अरे, आपको बहुत नाम रहा भाई, आपके हम लेके आए। और ना तो पूरा मीराबोन का मनई हम पढ़ाई थी, पूरा जितनी स्टूडेंट जाते सब हमरे कोचिंग में पढ़ के जाते। लेकिन गुरुजी, आपके हम छात्र बहुत कम दिखाता हमका। असल बात और छात्रों जोन है ना, कहाँ है बाहरे? दो ठो भेड़िया है, खिलौड़िया है। ए, चुप रहा यार तू। बतावा। गुरुजी, आपके हम दो ठो भेड़िया, खिलौड़िया है। भेड़ी लेड़ी ना बहन, एक जने हैं टाके लाल, बाके लाल, तोतला, तीन जने हैं। हाँ। बहुत अच्छी पढ़ाई ठीक है होत है गुरुजी। अब बिटिया हमारे पाँच दाँव फेल गया है। छठुई दाँव पास हुए। हाँ, अब आपके हम लाए बहुत बिल्कुल छठुई दाँव यार, इनका जान ला 95% बनवाए दिए हम। हाँ गुरुजी ठीक है, लेकिन अब आप बहुत नाम सुने हैं। ठीक है गुरुजी, आपको बहुत मेहरबानी। हाँ। अरे नहीं यार, ए पागल है का? ऐसा, ऐसा गंवार है क्या यार? तू जा एक काम करा। हाँ, तो गुरुजी नंबर लिख लेना। इनका नाम ना हम लिख लेते हैं, हम लिख लेबे। तू जा। चलिए। हाँ, पक्का इनके लिख लेबे। नहीं, हमारा नाम लिखा, पहले बताई। हाँ? फीसिया ज्यादा ना है। अरे गुरुजी, कुछ टेस्ट वेस्ट ले ले बिटिया से मेरे। टेस्टवा तोरे सामने का थोड़ी लेबे? तोरे सामने मैं का, का बोली है? काहे ना बोली? का है? आपको जोन टेस्ट ले, खोले ले। तू जा, हम इनका टेस्ट ले लेबे। बिट्टी, टेस्ट एक मास्टर साहब का बा। चलते घर। चला, चला पापा, हम पास होके आवत है। इनका पास करा दे अब की तू जा। एक काम करा, तू बैठा। कहा तही ना? कहीं पढ़त रहो हो? हाँ, कक्षा 5 में पाँच दाँव फेल हो गए। तू चुप रहा यार, अबे तू चुप रहा। 5 में पढ़त रहो हो? अच्छा, ई सब वाला मैटर रहा नहीं कतो? ई सब ना रहा नहीं। तब का रहा नहीं? फेले होइ गए हैं। फेले होइ गए। हाँ। पढ़ाई में ध्यान जानते कौन से मास्टर? हम एक बार फेल भाई। का रहा नहीं, का रहा नहीं, तू का रहा बतावा? का रहा बतावा तू? बतावा। हम बताई। तू ही चुप मारे आज ये बैठा रहा बस। कहा तही? हाँ, कहा। ई सब गुरुजी, गुरुजी कुर्सी पे बैठे पहले, निचवा का हो? गुरुजी कुर्सी पे पहले, कुर्सी पे बैठ जा पहले। बढ़िया फील है, हम बैठ जा, मास्टर है, अच्छे से पढ़ाई। हाँ। तो अबहिन पाँच में तू पाँच दाईं कैसे फेल हुई गयो? एक में एक होइ गया, दुइ होइ गया, तीन होइ गया, पाँच होइ गया, ऐसे डारे। कहते तू एक एक दाईं एक एक सीढ़ी चढ़ते चली गयो। और का? टेंशन ना, तू एकदम अच्छे दरी आया। अच्छा, हम तोका पढ़ाई के पास कराउब। ना, सीढ़ी लगा के एक महीना के अंदर पहुंचा देंगे। इतना अच्छा गुरुजी है, हाँ? गुरुजी बहुत चला गुरुजी, अच्छा, तोका बतावा का का आवत है? हमका बहुत कुछ आवत है। अच्छा। हाँ। गाना उना आवत है? हाँ, आवत है गाना। बढ़िया गाना गावत हो? एकदम बढ़िया। सुन ले गुरुजी। एक काम करा, तू एक ही गाना सुनाओ फटाक से तो हमका। सुनावत ही। सुनावा। कौन गाना गुरुजी, बतावा पहले? तनी के आजकल भोजपुरी में गाना सुनत ही, तनी डीजे में सुनाओ, डीजे में। डीजे? तड़कता भड़कता सॉन्ग। डीजे में? हाँ। डीजे में तो गुरुजी हमका ना आवत। फिल्मी आवत है? हाँ। फिल्मी सुनाई दे। लेकिन सैड सॉन्ग ना होए के चाहिए। हाँ। हाँ, सैड सॉन्ग ना पसंद है हमका। तो कैसन गुरुजी है तू? असल बात गुरुजी तोका गाना सुने से मतलब है, चाहे हमार दिल जैसे ना टूटा जौन हम सैड सॉन्ग सुनब। नाही, सैडे सॉन्ग सुना तू। तो दिल टूट रहन का? हमार टूट ना रहन, जुड़ा बा। सुन ला। अरे एकदम सही कहा था, हम वो जौन सुनावत है उहे सुना। सुनावा, सुनावा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने। बस कर, बस कर बच्ची, बस कर। का बा गुरुजी, हार्ट ओट आई है का तोरे? यार का ये प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, चार जूता लात खाने आजा। एकदम सही बात गुरुजी, हमरे मन का बात कही। मन का बात ना, ई सब गाना सुन, तू बैठा, बैठा। बैठ जाए? बैठा। और तो फिर एकरे पहले कहाँ पढ़ू? अरे, प्राइमरी में। प्राइमरी? प्राइमरी, अरे वैसे पढ़ू। तेरे कोचिंग वोचिंग ना पढ़त रहू हो? नहीं। लेकिन अब तू एक नंबर जगह आई। ठीक है। हम तोका पास कराउब। पास हो जाब ना? फर्स्ट डिवीजन से कराउब, टेंशन तू काहे लेत? अच्छा, एकदम टॉप। टॉप। गुरुजी। का बा? गाना उना अकेले अकेले सुन ला और अपने बगली बैठाए ला, ये बैठा हुआ। असल बात बच्चा, इन पाँच में पाँच दाईं फेल भए हैं, इनका अपने बगली बैठाए के पढ़ाओ, तबे इन पास होइहैं। अब पाँच में पाँच दाईं पास हो गया है, आज सात में है। तो तोरे अंदर दिमाग आए ना, तू दूरिये से पढ़ लेते, इनका पास से पढ़ावे के पड़त है। मेरे बगली बैठाए तो कुछ पढ़ाए दी ना। हम केथा खातिर रही? हम पढ़उबे। अब हुआँ के अपने बगली बैठा गाना सुन ला, हमका नमो ना बता, नमो का है इनके। नमो तू का करबे जान के? अरे नमो जान ले, कम से कम कौनो काम हो, कोई देखना है, बात कर ले। एक काम करा, तू ज्यादा अब अंग्रेजी छाँटा था। मास्टर हम ही तो। मास्टर है, का करबे, अकेला अकेला का था, लड़कियों के ऊपर ध्यान दे। लड़कियों के ऊपर कैसे ध्यान दी? लड़कियाँ तू स्टूडेंट है, पढ़ावत है, देखा। एक काम करा, क ख ग घ पूरा लिख दिया वहाँ। लिखा है। पढ़े रहा तू सबको। क ख ग घ लिखा। याद करा, याद करा। याद है हमका, सुन ले। सुनावा क से। क से क्या था? सुनावा तू अब। क से क्या था, का तो है? चूतिया का, क से क तक कैसे? सुनावा। सुनाओ तो, क से क्या था? चूतिया दिखाते हैं तो का? चूतिया प्रति बाप लिखा है अब का? हम लोग चूतिया लिखा है, पान खा तू का। पाँच में पाँच दाईं पास भाई। ई क से क तक है? क ख ग घ ङ ट ट च छ छ के पढ़े क तक? चाचा, चाचा सब बीच में आहा। एक काम करा, तू फौरन ये छूट ला। कोचिंग में ना आओ, बस जाते। कल आया, तू कल आया, कल। कल ना आओ, बहुत चार दिन बाद। ठीक है, जा। मामा उमा के घूमिए जा। जा, तो ये मामा के जा। ठीक है, जा। तब खातिर हमरे पास स्टूडेंट आए हैं। तुम्हारे हाथ लगाए जा, ठीक है? ठीक है, जा यार, का लगाए जा। ठीक है। और हाँ। ये महीने फीस ना मिले। कैसे फीस ना मिले? तो बाबू से ले ला। हाँ, हम आज बाबू से ले लिए। का हो डाके लाल, का लिखा था तू? अच्छा, याद करे रहा। वन टू लिख दिया है। One two. हाँ। अरे का बताई, जान क्या लड़कवन डिस्टर्ब कर दिए थे हमका। एक किरानू का भगाए, फर्जी बीच में टोनी बोलत है। और कहा थे तो गुरुजी सबको भगाए देबे तबे हमका पढ़उबे का? अब तोका सबका हटाए के बाद पढ़ाउब ना, ज्यादा दिमाग में बैठे। अच्छा। कहा थे, लव वाली पढ़ाई पढ़े रहो हो? नाही, लव वाली ना पढ़े। अब तू छठवे में एडमिशन कर दिया है। ऐसे कह ले। जान दिया सड़ुआइन। हाँ जीजा। तोहरे घरे वाले हाँ? हमका कहेन, का हो? कहेन हमरे बिटिया के लई जा, कौनो अच्छे स्कूल में पढ़ाई लिखाई दे, ठीक है? अच्छा। और हम तोका लइके आए प्रतापगढ़ में बड़े स्कूल में तहार नाम लिखाए। हाँ, हमार नाम मगर तू हमार नाम रोशन करू। ठीक है जीजा। गाँव में हमरे केहू से बातचीत ना करू। बिल्कुल ना है। दुई आदमी छोड़ के पूरा गाँव हमारे दुश्मन है। अच्छा। ठीक है? ठीक है, ठीक है। और हमरे गाँव जो लौंडे ना है ना, वो खुद रद्दी है, जान ले। अच्छा। तोहरे ऊपर हमका भरोसा बाटे। हाँ। तू हमार नाम रोशन करबो, ठीक है? हाँ जीजा, हम तोहार नाम बिल्कुल रोशन करबे। और एक चीज, तोहरे पापा यो हमका कह रहे हैं, हमरे बिटिया कहूँ कोचिंग में नाम ले जाके लिखवाए दा। अच्छा। हम सोचा था चला तहार नाम लिखवाए दिए अच्छे जगह। हाँ, चला लिखवा दा जीजा। चल तही। चला। ठीक है सढ़ुआइन, पढ़ लिख के अपने माई बाबू का नाम रोशन कर दो। हाँ जीजा। और गाँव में तो बिल्कुल केहू से बात न करू, हमारे गाँव में दो आदमी छोड़ के पूरा हमार दुश्मन है यहाँ। हाँ जीजा, हम अपने आप से मतलब रखब बस, केहू से नहीं। ठीक है। ठीक है, चला। कहत ही, लव वाली पढ़ाइया पढ़े रहो ना? ना पढ़े रहो? ना। तू सही दरिया या। एकदम सही बात। अब तोका हम लव वाली पढ़ाई पढ़ाउब। ठीक है। प्यार, मोहब्बत, इश्कबाजी सब कुछ कराउब। ठीक। टेंशन ना ले। गुरुजी, नमस्कार। नमस्कार। अरे, पिंटू तू? हाँ। अच्छा। पहचानता है ना, पीपी कॉलेज में तोरे साथे पढ़त रहे। बिल्कुल यार, पढ़त रहे, साथे टिफिन लेके आवत रहे, हम तू खात रहे। और तहार टिफिनिया हम खाए लेत रहे, हमार तू खाए लेत रहे। हाँ, हाँ, वो तो खाते रहे। कैसे आज यहाँ आई गया? अपने सढ़ुआइन के ले आ रहे, तोरे पास एडमिशन करावे खातिर। अच्छा, कोचिंग में नाम लिखे क्या? हाँ। सढ़ुआइन नहीं, ई का लगवा है यहाँ? ई सब गंदी बात है। सढ़ुआइन, ई सब घरे सुना कर, तू का बताई? का कही? का सब लगाई गया यहाँ पढ़ाई? एकरे पहले कहाँ लिखाए रहे? एकरे पहले लिखाए रहे मोहनगंज में, नेहा एक जनी जौन बाटे, जौन हमरे तोरे साथ पढ़त रही। अच्छा, जौन लड़की रही नेहा। अरे, पांच बार फेल भई रही, पता है? फेल भई, हाँ, पता है, जेका मैडम जी मारे रहे एक बार वो होशियार के। बस, बस, बस। वो नहीं, इनके लगे इनका लिखा दिए रहे, हमके बगल यहाँ पढ़ाई देंगे, पांच बार फेल करा दी ना होगा। देखा था, वही फेल के चक्कर में देखा था, एकदम नीचे सड़ी जाती है। छोट हो जाती है। वही तो। सढ़ुआइन? हाँ गुरुजी। यानी तू इनका सढ़ुआइन भऊ, हमरो सढ़ुआइन भऊ। सही है। बोल के का गुरुजी? अरे हमार दोस्त है। कहा थे सढ़ुआइन हो? बैठा पिंटू भाई, तू बैठ, बैठ। सढ़ुआइन हो? हाँ गुरुजी। तो आप क्या नौ लिखा भैया? 10 में लिखा, 10 में। पिंटू 10 में भाई। ना लिखा यार। हाँ। इनके नौ में नाम लिखा। तू एक नंबर बात करता, 10 में लिखे कौनो मतलब नहीं। 9 में लिखाओ, 9 पढ़ाई पढ़िए, 10 का पढ़ाई पढ़िए, पास हो जाइए। आराम से पास हो जाइए। नहीं, फेल हो जाइए, फेल। हाँ, फेल हो जाइए। ऐसे नया पढ़ाओ से इनका तो बा। हाँ गुरुजी, ऐसे ना पढ़ाओ तो फेल होइए। तू पहले ना आया बहुत, इनका एडमिशन पक्का है मेरे पास। ठीक है, पास कराई देबा ना इनका? 100%। ठीक है, थोड़ा जनते यहाँ गाँव लौंडा लबाड़ी के देखे, इनके ऊपर बुरी नजर न पड़े पावे। बिल्कुल बुरी नजर न पड़े दे। और तू हमारे भाई है, समझ ला, हमारा दोस्त है यार। सब खातिर 700 रहन, तोरे खातिर 500 है। ठीक है, मगर थोड़ा सा ऊंच नीच ना हो पावे। बिल्कुल ना होए यार, तो तोरे ऊपर भरोसा करे तबे तोरे ले आके लिखाए, ठीक है? ठीक है, एक काम करा, इनका तू घरे ना लिया जा। तब? तू जा, इनका हम महीने से पढ़ाई। अरे यार, अबे कॉपियो बस्तो ना रही। कॉपी बस्ता की जरूरत है ना, हम दिमाग में पढ़ाई दे, इनके दिमाग है ना, तोरे दिमाग में बस दिमाग है। दिमाग में बस। पिया देबा का? अरे हमारे पढ़ाई घोर के पियाओ बराबर है। अच्छा। और ऐसे ना मास्टर बनाए। तबे तो यार, तू पास हो गया, हम फेल हो गए रे। सही बात कहा था, जा। चला ठीक है। राम राम, फिर आया। ठीक है। सढ़ुआइन, पढ़ के चली जाओ घरे। ठीक है जीजा। ठीक है। आओ सब। तोतला। जी गुरुजी। एक काम करा, जा। हाँ गुरुजी। जा, अपने घरे जा तू दोनों जने। ठीक है गुरुजी। और तू बढ़िया लिखे आ, कल पूरा लिख के आ जा। ठीक। जा। जा, अच्छा। Bye bye. सढ़ुआइन हो। हाँ गुरुजी। ए, उठा तू तो। का लगी? हाँ? हियाँ जगह हमका कुछ ठीक ठाक ना लगत है। तो फिर? चला तोका सबको अंदर पढ़ाई दी। चला गुरुजी, चला। आवा, चला, चला। कोपचे में पढ़ाई है। आवा, बैठा। आसमा, बैठ जा यहाँ पे। बैठा, बैठा। का गुरुजी, पिछवा से पढ़ाउब्या का? असल बात पिछवा तोका सबके अच्छे से पढ़ाई दिया, तू बहु पागल। कहत ही सढ़ुआइन हो। हाँ गुरुजी। देखा, ए आसमा। हाँ। जैसे हम इनका पढ़ाउब ना, वैसे पढ़ू। हाँ गुरुजी, पढ़ावा। आगे सीख ला, आगे तू वैसे पढ़ाउब। सढ़ुआइन, तू का का पढ़त रहो हो? पढ़त बहुत कुछ रहे गुरुजी, लेकिन उन्हें नेहा किहाँ पढ़त रहे हैं। कहत है सढ़ुआइन हो? हाँ गुरुजी। नेहा ई सब पढ़ावत रहे नी? नाही गुरुजी, ई सब नहीं पढ़ावत रहे। एके मतलब समझत या? नहीं समझित ना, पढ़ाए ना, का समझबे? तब तू पासे ना भऊ। या लव। अच्छा, एका पढ़ाई होगी, पास हो जाई का? अब अठवें में ई सब ना रहता है। अच्छा। जब नौवें तोका लिखाए हैं, तो तोका तनिक लव वाला एक सब्जेक्ट होत है, ओका पढ़ावे के रहन होता। अच्छा। ओका तोका पढ़ाउबे ना बे। हाँ, पढ़ाई ना है। एनहु एडमिशन लेनी है आसमा। अच्छा। एनहु पढ़िए उ वाला सब्जेक्ट, लेकिन तोका हम बताउब और एन देखिए और सीखिए। चला सिखावा फिर। सढ़ुआइन हो। हाँ। का दे, रेडी हो के सिखाई? हाँ, सिखावा गुरुजी। सढ़ुआइन हो, हथवा लावा अपन। चपका ए सढ़ुआइन चपका। ए मास्टर, ई कवन पढ़ाई पढ़ावत है? हाँ? तबे तू फेल हम फेल हो गया, ठीक है, लेकिन ऐसे पढ़ाई ना पढ़ाई का, समझे कि ना? कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़ा। अरे हम ना खोऊ। अब के बतावे तो कब? के बताम तो हम तोरे स्कूल में ना आउब। चला हो, उठा। ए, रुका। कहा था ये इतना इनका झकझोरत जा तो इनके बेइज्जती की उठी है का? आओ, छोड़, कहा था यहाँ ए, पागल या का तू? हाँ। तू पास हो चाहत या ना? हम पास ना होबे ना, इनका हम पास हो देबे। पागल, पागल लड़की। ए, तू पागल ही का गुरुजी? गुरुजी। गुरुजी यही हम। तू? इज्जत करा। तू गुरुजी है? और नहीं। छिनरा गुरुजी। छिनरा ना यही। पक्का छिनरा है तू। अब तू पागल। जा तो अपने पापा को बुलाए के ता छिनरप्पा निकाल दी, मास्टर बना। जा, ना चलबू हो? का तो हाथ छोड़ दे इनका। तू ना जाबू ना सड़ुआइन। अब हमका पास होइगा गुरुजी, पास होइगा। ले तू पास हो, हम जाते अपने पापा के लिया के आई थी। ए सड़ुआइन। हाँ गुरुजी। देखा, ऐसन ऐसन होते तो बेइज्जती यही ने। बेइज्जती नहीं हमरे, का करी? बेइज्जती ना कटार रहे, का ते सड़ुआइन हो? हाँ गुरुजी। का ते ना? का बा तू हथवा हथवा पकड़त हा? रोटिया ही हाथों से बनावत हो? तू पढ़ावे आया है कि नहीं? हम पढ़ाओ सड़ुआइन। हाँ, तो पढ़ावा का, रोटी कोचा बतावत हा हमका। कहते लव वाली बतिया पढ़े रहू हो? नहीं, नहीं पढ़े। ई तो नवा में आवत है ना? हाँ। कहते सड़ुआइन हो, एको माल उल पटाए हा? हियाँ हम तोका माल पटाए वाली लागत ही का? जाते अपने जीजा के लिए आई के आई तो। रुकी रहा। का बाटे? तोरे जीजा अठवा फेल आए, उनका करिए आई के क्या? उन तो उनके के अठवे में रहबे ना है भाई सब्जेक्ट। हम तो रहिए पढ़बे ना, कानी कौन पढ़ाई पढ़ावता, हाथ होत पकड़ के पढ़ावता। सड़ुआइन हो। का बा? कहा तई ना, अब हमरे पास पढ़बू ना, तो डायरेक्ट पास होबू तू। नहीं, हमको पास होइन का, तू छोड़ा पहले, हम जाते अपने जीजा के लिए के आई थी। ए, रुक। का बाटे? तू अब पास ना होबे। हम पास ना हो, हम जाते अपने जीजा के लिए के आई थी। आखिर फेल हो जाबे, आखिर हमार दोस्त है, हमका का कहिए से फेल हो जाबे तो। अबे जाबे ना, जब तक दिव्या आए न जइहें। के सास माँ, हियाँ के के इंतजार करत है? इंतजार करत रहे हो। आ देखू बहिनी, कैसे कितना छिनार रहन। अरे छिनरा पक्का मेहरा रहनी। कैसे कैसे देखा थे, हाथ होत पकड़ के ऐसे ऐसे करत रहनी हम। का तो इस तरह मास्टर पढ़ावत है ना? अरे वो पक्का छिनरा रहन, मेहरा रहन, ओकरे स्कूल में गलती से कबो कोई नाम ना लिखा। का जानी कहाँ से हमरे जीजा गएन हुआ, नाम लिखाए देन। पापा का जानी कहाँ चला गएन, ओकरे स्कूल में नाम लिखाए देहेन। चला घरे बताए दी जाए। हाँ, चला आवा। चला। चला पहले तोरे जीजा से बताए देई, तब अपने घरे चली, अपने पापा से बताई, हाँ? हाँ, सही कहा कि मास्टरवा छिनरा कितना कैसे कैसे करत रहन ही, कितना बेकार रहन, हाथ होत पकड़ के केहू पढ़ावत है। अरे, वो छिनरा रहन ही। सड़ुआइन के लिखाए दीन ही कोचिंग में ना, ससुरो हमरे कहे रहन लिखावे के, लिखाए दीन बाटे। आपन दोस्त आटे, पढ़ाए सही पास होइ जइहें, तब जा फिर ससुरारी लिया एक सड़ुआइन के अपने। अब कौनो चीज के टेंशन तो हबे ना आया है हमका। का जीजा? का सड़ुआइन, पढ़ाई लिखाई ठीक चलती है? ठीक का चलती है हमारा, तू न का जाने कौने कोचिंग में ले जाके नाम लिखाए दे हमारे। का भा बतावा, वो दोस्त आटे हमार। तोहार दोस्त है, छिनरा दोस्त है तोहार एकदम। का हाथ होत पकड़ के एकदम। छिनरा रहन, ऐसे ऐसे कई पढ़ावत हैं, हाथ पकड़त रहन, बतावा। का तो इस तरह मास्टर पढ़ावत है ना? बतावा सर, वो ओकरे ऊपर हम इतना भरोसा करे, हाँ। हमारे साथ है वो करत बा ऐसा। विश्वासघात कई देहे सु। पूरा गाँव हमारे दुश्मन सब, दुई घर में मित्र और एक एनहु दुश्मन बन गया हमारे। और का? का जानी का हमार नाम जाके लिखाई दे तू। चला उनका हम बताई, चला। चला। कहो काका। ए पापा या। के हो? तनी उठा बताई। देख, का भा? जहाँ कोचिंग में नाम ना लिखाया गया ना, हाँ। आए वो छिनरा रहन। उ जानता गदेला गलत शिक्षा देत बा। अरे तो यार, हमका का मालूम? हम कहे बुजुर्ग कहे तई बूढ़ पुरनिया है, चल के तई समाचार। कहाँ है मास्टर वो? वही मिले अपने यहाँ। अपने कोचिंग में होए और कहाँ जाए? चलिए तोड़ दी का? चला तोड़ ताड़ दे, नहीं हम तो कहते समझाए छोड़ दे। का की? समझाए ना पापा, ओका बहुत मार मारे, काहे ना उ छिनरा पक्का बहुत गलत तो हमार दोस्त आटे, हम मार तो पाउब ना, काहे पकड़ ले, मार दे आज। हाँ, चला, दो चार लड़ देंगे। कहाँ बा मास्टरवा? चला। चला। उठाई क्या? उठाई क्या तू? अब चला। ये टाइम गड़बड़ गया भैया, का बताइयो? काका? का करबे आज चले एक बार? चला देखी कोई कहाँ है। तोहार दोस्त हैं तो कुछ कहबे ना। अब दोस्त हैं, मजबूर है, नहीं तो उनका हम हड्डी तोड़ दी। कहाँ ते काट गुंडा उंडा लिया लिया। हाँ, काट कोनो हो, दो चार पाँच सौ दे साले कहाँ। चल के मरवा दी। अरे, अरे पापा, इतना दमदार खुद से। अरे पापा, तोरे बुढ़ा गया। बुढ़ा के बस जवान है। तोहार इज्जत रखत है। हाँ? ना, एक मास्टर ना, इतना जूता मारित ना। सान के खोपड़ी उनका। अच्छा। हाँ, एक इन्हें देखा, जो लड़की सब पाका है। बॉडी ओडी एकदम सन्नी देओल की तरह है। लागत चला। अगर ऐसे कह दिया कि सल्टिया फाट गई। हाँ, वैसे ना। अरे, हड्डी ना देखा। का कहती? मास्टर एक फाट पड़े के बाद में मास्टर तुरंत फोन पहले आ गए। चला। एस तो सरवा बड़ा दिन बाद हमरे कोचिंग में दो ठी लड़की पढ़े यारे, और हम इतना नीक पढ़ावो भाई, उन्हन का प्यार वाली बात सिखावत रहे, तनी के चुम्मा चाटी सिखावत रहे कि आगे चल के उन्हों तनी के हाई लेवल पे करें, और इन्हन का एको बातें ना समझ में आवत है। कल के दिन फेल हो जाइए, अगर पिंटू भाई हमारे दोस्त हैं, हमका बोलिए, काका ही हैं, हमका बोलिए, मास्टर साहब कैसे पढ़ाया, फेल कर दिया। जाए दे इनके बात में काज नहीं कब समझ में आए इनके सबके दिमाग के। पिंटू भाई राम राम। राम राम के दांत तेल ले। काका प्रणाम। का करी, ओढ़ी बिछाई। ओढ़ा ना बिछावा। बिटिया, राम राम कर। ओढ़ी बिटिया अपन भेजे तोरे के पढ़े बरे। ए, आसमा। आ तू अपन तो मास्टर दिखा दे। सड़ुआइन, पिंटू भाई, तोरे सड़ुआइन भले फेल भइल। काहे हो, इधर आओ तो पहले। हमरे सड़ुआइन ने का पढ़ाया तू? तनी पास आओ। ई सब कौन पढ़ाई आटे? ई तो हम नाय पढ़े रहे। पास आओ ना, तू अठवा पढ़े आ ना पिंटू भाई, हाँ, हाँ। साफ बात ना। हाँ। इनका नौवे में एडमिशन करे रहे ना। हाँ। नौवे में एक सब्जेक्ट बढ़ा थे। हमका ना बताओ, अठवा भले फेल आई, मगर हमका पता बाटे सब्जेक्ट कौन बढ़त, प्यार मोहब्बत वाला सब्जेक्ट ना होता है। अरे पिंटू भाई, तू जब अठवा रुका, कहो काका, तू पढ़े लिखे बतावा इनका। अरे हम बीए पास है। काका। तू कहाँ पढ़े रहे मास्टर साहब? अब आगे पढ़े रहे का तू? पीपी इंटर कॉलेज में पढ़े रहे। अगर तू काका बीए पास होते ना, तो तोहार बिटिया हमरे कोचिंग में पढ़े ना आवत। तो मास्टर साहब, ये बतावा, आज का और पिंटू भाई, तू सुना। अरे सुना, पहले इनके काका के जवाब दे दी। सुना, हाँ। अगर घर के मुर्गी दाल बराबर होत, अगर कितनो पढ़ाई इनके दिमाग में न घुसे, और हम ना पढ़े ही, चाहे तो अपने सड़ुआइन पढ़ा सके, और हमार मेहरारू बीए पास किया, उन्हें पढ़ाई दिए इनका। पिंटू भाई, तू अठवा पेशा तो फेल है। हाँ। और चोखा बताओ थे, लव वाला सब्जेक्ट वो ना ले रहे का? लव के तो अपने मेहरारू को पटाक ले तो आए। हम लव वाला सब्जेक्ट पढ़े रहे, तो वही हम इनका दोनों जने पढ़ावत रहे। एक काम कर। ऐसे, ऐसे कहत रहन कि लव करे है। देखा, लव ना, लव सब्जेक्ट एक होता है। मास्टर देखे, लेकिन छिनरा जैसे जैसे बायोलॉजी, फिजिक्स, अरे, रुका, रुका, रुका। इनका हाथ पकड़ा, बताई। हम तो मार ना पाओ, हमारा दोस्त है, एक पकड़ा। भाई, हम तो पकड़ लेते हम दोस्त हैं ना, मार ना पाओ। सड़ुआइन तू। मारा भाई, ये का कैसे पढ़ाई पढ़ावत है? ए, सड़ुआइन। जोर, जोर। ए, ए, पिंटू भाई, पिंटू भाई। समझा यार, काका इतना मार दिया, अर्जित का हल्दी तेल का लगाए, तोरे बिट्टी की का थोड़ी लगाई है हमरे। अरे, तब तो सेक्स लगता है ना यार। पिंटू भाई। हाँ, बोला। अब इन सबको कैसे, कैसे हाँफे लाग गया? का हाँफे ना लगे, इतना क्या मुक्का लाए मरबे त हाँफे ना। और का? जब ऐसे काम करबा त का होए बतावा? देखा पिंटू भाई, एन और एन, काका एन तो बिटिया है, हाँ। हमारा स्टूडेंट रहे। हाँ। एन तो सड़ुआइन हमारा स्टूडेंट रहे हैं। हमारे लायक नाम लिखे पता। नाम लिखे है ना, एन दुन्नो जनी हमेशा गोबर गणेश रही हैं। काहे गोबर गणेश रही है? देखा, हम जब पढ़त रहे, हम लव वाला सब्जेक्ट ले रहे। इन सब को कहत है, तनी कावा प्यार से देखा, ऐसे करत रहे। हम भैया, देखा, कहाँ मार खाए ला है तू? देखा, हम तू इनकलाब पकड़। अरे मास्टर, जब तू भाई सामने मेरे करता है। अरे यार, का, अरे मेरे भाई, तू पहले मेरी बात सुनो। अकेले का आवा? गले ये सब ना सही कहा था। हाँ, हाँ। अरे यार, मेरे भाई। सुना, जब आज नाम लिखा, तो जान गया कि मास्टर छिनरा बा। लेकिन अरे, जैसे मान ला, इंसान का बाइक चलावे आवत है, तो ओका डायरेक्ट हेलीकॉप्टर पकड़ा देबा, तू चलाए? ना चलाए पाए ना। नहीं। अब हम लव वाला सब्जेक्ट पढ़े है, लव वाले में पीएचडी करे है, चाहे जेका बुलाए जा, लव वाले में तो एकदम मस्त। पहले न बता देता ना यार, लव पढ़े है हम, काहे हम नाम लिखाए? पहले न पूछ लेता यार पिंटू भाई कि लव वाला सब्जेक्ट न पढ़ावा। गदेला कितना बड़ा बड़ा बैठा है। बताया खुद, हाँ? बताया है? देखा, जोन हमरे साथे एक जने बैठे रहे ने, हाँ। वो लव वाला पढ़ा थे। हाँ, तो बड़ा दिन बताया को ना, तू कहाँ के लव वाला हम पढ़ाई थे? काका, तुहूँ तो एक आखर पूछ ले के चाहिए कि हमरे बिटिया के लव वाला ना पढ़ाया, साइंस पढ़ाओ, भूगोल पढ़ाओ, ह्यूमन साइंस पढ़ाओ। हम ना जानते तू लव वाला पढ़ाओ, ओकरे बाद कहबे, "आओ बिट्टी, स्टूडेंट एस करा जाए।" देखा? ओकरे बाद, हाँ, देख बे, ये काम थोड़ी जान रहे। जानता, समझदार है, इतना बड़ी बिटिया है उनकी। देखा, पहले हमारे दाढ़ी मूछे सब पाक पाक गा। क्या? काका। तोरे उम्र के हमारी लड़कियाँ। और का? जान लेता है सर, ऐसन छोड़ देता है। प्यार करते ना तो का भाई, वो हुलाल पुलिस ना, हाँ। जनता भाई, हम खेते में भाई। काका, ई तू गलत बात बोलत है। और का? देखा, इंसान जौन चीज करे आए, उहे चीज के बताए पाए तो हाँ, का। तो तोरे जमाने में भाई लव वाला चलता है, तो लव वाला तू पढ़ावा। अरे यार काका, हम लव वाला सब्जेक्ट पढ़े एक काम कर, एक काम कर भैया, अपने पीछे नाम काट दे। काट दे। एक काम करा, दोनों जने साफ सुथरा बात बतावा, लव वाला सब्जेक्ट पढ़त जाबू कि नाहीं? नहीं, ना पढ़बे, कुछ ना पढ़बे, ना पढ़त जाइए। अब तू जय राम करा। कल तोरे नाम फाइल करब। अरे यार, फाइल। कैसे, कैसे करे यार, तू काहे? बंद कर। लाइसेंस लाइसेंस बनवाए यार, लाइसेंस बनवाए। सब चीज करवा देता हूँ। तोका ले देखा या। हाँ, अरे, सब या देखा, लाइसेंस दिखाता है। फर्जी या, बहुत बहुत देखे। लव वाला लाइसेंस बनवाए, तब पढ़ावता है, यार, देखा था, लड़के बचवा से ना पकाता, बच्चे ला पढ़ावा चाहे जोन करा, हमसे बस ना मतलब, जा। चला ठीक है। ए, मास्टर साहब। हाँ। अब चलते इनसे घरे। पिंटू भाई, तू अपन आदमी है, दोस्त है हमारे। हाँ। कहा था सड़ुआइन, इनका सड़ुआइन, हमारा सड़ुआइन, बराबर है यहाँ। देख ले जीजा कैसे बोलता है। अरे सड़ुआइन हो, कोनो बात। देखा, अबे वो कहा था पढ़ाई लिया। अरे यार, हम ना पढ़ाई पाओ, कल के दिन कुछ ऊँच नीच होइ जाए, हम का जवाब देब अपने तो फिर नेहा के लगे ले जाबा, ले जा। हाँ, ठीक है। ए मास्टर। हाँ, बोला यार काका। भाई के दो ठे चीज रखे हैं, झुंगरी, एक ठे चुंगरी। इतने पढ़ाई ना होता है। ए, दो झिंगुरी चुंगरी ना करा काका। बात करे, जा स्कूल लगवा इनके दूसरे में। ठीक है। एक ऐसे मास्टर बहुत मिली है। ए, अनपढ़ गंवार तू दोनों जने यहाँ यार। 1000 रुपया लिए हैं। हाँ। अब बैठ तो ओकरे बाद के बिट्टी हाथ दे। आओ काका जी। काका। आया कि लिखा आया सबके। काका हो, काम करे जात हो ब्या? हाँ। तो का देत है? जौन चीज इंसान मंगाए वही दे ब्या? मेहनत करी था। एक काम करा, तोरे सबके ऊपर हाथ जोड़ते जा, जा। हटावा यार। चला जीजा। जा, जा। जा। चला ए पापा, चला घरे, ई छिनरा मास्टर किहाँ कबो ना आओ, बस छिनरा। तू जा।